लाए ही। का हो? का हो? ई का आवाज चुम डावत हा? भैया, फ्लिपकार्ट से जींस मंगाए रहे हैं। अच्छा, मुआ, मुआ करे का जरूरत है? जींसों को चुम्मा जात है, केहू लावत तो चुम्मत है जींस। अरे, हमारे यार पहिनी थी एक चुम्मी ना, और का? अबे लड़की पउबा तो का तुरंते चुम्मा लइ लेबा। चड्ढी लावा कर, वो चुम्मा लेवा कर, हम मोबाइल लाए। अच्छा। का कहती चुम्मी? अरे देखा, जिंसिया ला ही पहिले, मस्ती है कि ना? वैसे तो है जिंसिया यार, बड़ी टॉप पे है यार। और का, टॉप के खरीदे है, यार, फ्लिपकार्ट पर देखाए हैं। उनके का नाम है, राज वर्मा के बियाह में का पहिनइया है यार। हाँ? राज वर्मा के बियाह में पहिर लिए था। हमरे नमवा हमरे बियाह में यार। अरे तू राज वर्मा दूसर है, वह राज वर्मा दूसर है। अच्छा। हाँ, वह जौन हुआँ बाटे चौरा पे, वह है। अच्छा, हम जाने हमका कहत है यार। वैसे बहुत नीक जींस है, तो एक दिन में पहिरे के देबक ना है। अरे अबहिन खरीद के यार मंगौते है, तोका अबहिन पहिने के दे दी। अरे एक दिन पहिरे के दे देबा त का सिलानी टूट जाए यार, एक दिन पहिरे के दे दे यार, मोर भाई है, एक दिन दे दे यार। अरे भैया, ई सब ना होए, तू दे देत है कौनो चीज। जा फिर हम मोबाइल लाए, उन्होंने मोबाइल 15,000 के आई, 15,000 के। त हमहू पहिन के घूमब कल में। 500 रुपया लिख जींस, 15,000 के मोबाइल। अरे कल मेला है जानता कुड़वार के, जाने ना दशहरा है कल। कुड़वार के मेलवा तो है यार, हम सोचत ही जमा के जाई इसे मोबाइल तो यही ताईं तो जींसिया खरीद के ले आए हैं। और जींस देखा यार। अरे तहार लाग है 5,000 के जींस आई। पुराने जमाना के फटहा पुरान पहिले। अरे न्यू फैशन है यार, तुम्हें फटहा पुरान दिखाता है, देखा इसे फैशन आटा। गंवार आदमी। अरे तोका फैशन लागत है ई जींसिया? फैशन आटे, देखत न मस्त है पूरा एकदम फुलरा, जो का कहते हैं सोना चांदी सब लाग है। सोना चांदी हम लागा, हमरे गाँव में तो एकदम सिंपल से पहिना थे, देखा या एकदम सिंपल। हम शहरी आदमी है, गाँव का गंवार थोड़ी ना ही, शहरी है ही हम। अरे भैया, गाँव बिना आए चलबो ना करत शहर के, का ना जाने। शहर के चलत है, शहर में काव काव रहत जानता है? काव काव रहत है? ठेका। फेंका ई का है? फेंका ना यार, ठेका मंदिर, जहाँ मत्था टोकत सब लग जाए। ठेका इधर। यही सब। का पिए थे तू? हम तो कुछ ना पीत। पीते ना तो कैसे जानता है तू? कहाँ बा ठेकवा तोरे हियाँ? तोरे हियाँ हमें देखता है रहन, हुआँ से का नाम है, हुआँ सुकुलपुरवा से हियाँ तक ठेके ना देखान हमें एको। तोका ठेका का, तोरे कहूँ ठेका ओका लेत है जौन तोका ठेका देखाए? ना है यार, हम जानता है, हम वो ली जानता है। तू ले ला गया? हाँ। कब से? यही लिए हम खोजत खोजत आए गए हुआँ तक। तू हमें बताए होता फोन करके तोका तुरंत बुलाई। चला ठीक है, अबकी तोका फोन करब, तू जानत है ना कहाँ बा ठेका? हाँ। ठेका ओका हम ली थे हर चीज के। दारू के ठेका के बात करता ही। हाँ, लेकिन हम वैसे बहुत चीज के ठेका ली थी। का का लेत है? अरे बहुत चीज के लै ली, जौने चीज के कह दा वही चीज के ठेका लै ली थी। चड्ढी धोए के ठेका देबा? चड्ढी धोए का, ई सब ठेका ना ली, चड्ढी धोए का है। काहे? और का दूसर चीज के ठेका तो ठेका, पैसा चाहिए तुमका, पैसा मिले तुमका। ब्रांडेड चीज के लिए। ब्रांडेड में का धो? अंडरवियर धो ले। ई सब के ना, काफी ब्रांडेड चीज के लिए ठेका तब। डॉलर, डॉलर। ई डॉलर का बा? डॉलर वीनस। हाँ। कंपनी यही बहुत ब्रांडेड कंपनी है। अच्छा। हाँ। हाँ। डॉलर वीनस के चड्ढी पहनी थी हम। अरे, इतनी है एंट्री चड्ढी, ओका हम धोई? ठेका चाहे कि ना तुका, तुरंत कहे हम ठेकेदार है, हम तुम्हें ठेका बता दे। अरे, ई सब चीज के ठेका ना ली भाई, तू जा। तो का ठेका लेबा? तुम्हें नजर लेना पहिया ठेका, वो डॉलर के चड्ढी आता है। अच्छा। डॉलर, डॉलर के। अच्छा। हाँ। डाला? डॉलर, डॉलर, पैसा। अच्छा, डॉलर। एन अपने यहाँ रुपया होत है ना? हाँ। अमेरिका में उहे डॉलर होत है। अच्छा, ओकर डॉलर बोला। ओकर डॉलर बोला। अच्छा। और बताओ, के सिधरिया आवा रहे? अरे, उहे तुम्हें करत देखेन तो हम कहे, "नहीं, कावा पगलान सा यार।" अरे यार, पहली बार जींस खरीदे रहेन है, यही ना चलाए। यार, ना। दोस्त है बचपन का। यार, जानता है, कल यार मेला रहा दशहरा के, एक ता लेहे ही। अरे तो हमहू पहिन के चला जाए, आधा आधा बाँट लीन जाए। हाँ, एक टाँगी क तू पहिने, एक टाँगी क हम। हाँ, ये बहुत सही है। हाँ। काट ली। एका ही पर से ऐसे खच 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 काट के एक टाँगी क तू पहिन के चला, एक टाँगी क हम। चला, ठीक है। बढ़िया पहुँचा जे मेला में झकास। सबसे पहिले हम तो जलेबी खाब खरीद के। हमरे दादा बढ़िया जलेबी बनावत है वहाँ। छानत है? हाँ। चला, ठीक। उन्हीं कैसे ले 500 रुपया किलो। 500 रुपया किलो? हियाँ 100 रुपया किलो बिकाती है। 100 रुपया किलो के बेचता है, जब देखा। अब है का पता। 100 रुपया किलो ना बिकतिया है यार, 500 रुपया किलो बिकतिया है। अरे लूटा ना, हमें ना लूटा, तोरे सब 32 जने आवत। चल। चला जा, खरीदा चाहे ना खरीदा, अपने मन के खरीदा। चला कलिया मेलवा चले तो हमें फोन कर द्या, ठीक है? ठीक है। हम जाते ही वहाँ पे पूड़ी खाए। कौनी जगह? अरे वहीं सलवारपुर में पूड़ी है, आज जाते खाए। लेकिन बताया ना, जौन चीज हम लाई सब ओमन तू आए के हिस्सा लाई ले। आधा देबा ना एका? ना देब, जब पूड़ी के सोचा ना बताया तो हम एका तोका देबे, चला। पूड़ी के नौता आवत है तो जात है, तोरे यहाँ नौता आवा है? ना है। हमरे यहाँ आवा है, हम जाबे। अरे दोस्त का यार लिया ले चला के आवा फिर। चला तू आधा देहा हमें, चला तुम्हें खवा लाई पूड़ी। पूड़ियों में कैसे आधा देबे? अरे जिंसवा में आधा देबा यार, तुम्हारा दोस्त है कि दुश्मन? हम जाने पूड़िया में कहा था आधा दे दे। जिंसवा में आधा देहा, आधा देहा पक्का हमें। अरे आ न दे तो हमें मरबो करे पटक के। एग्रीमेंट साइन करा, एग्रीमेंट। ये पे साइन करा। ठीक है, ला। अब तो विश्वास मान लेबा। यार देखता हीरोइन, देखा, एकदम हीरोइन लागत है ना। और का? ये तो जैसे वह सलमान खान वाली पिक्चरिया में छोड़ रही है। हाँ, हाँ। वही खान लागत है। सही कहा था। हाँ। हाँ। चलो ठीक है, अपने सब चला पुड़िया खाया हो जाए बा। चल रहा? जिंसिया धैली तो धैले, चलता। धैले जिंसिया। आधा दे दे हमें काट के लेकिन ना। ठीक है। हाँ। चला पूड़ी खाए ली। और इधर जा फैलियो बड़ी मस्ती है यार। चला ठीक है। एक ही धैली खटियो में लुकवाए के नहीं तो। लुकवाए दे यहाँ, नहीं तो चुरा ले यार, तो आधा जिंसवा में गायब हो जाए। कहाँ गायब हो जाए? लेकिन चले। यार मटर पनीरिया बनी होए। मटर पनीर, रसगुल्ला, छेना। हवा, हवा, चलिए, हवा। चली खाए, मजा आ जाए हो। हवा।